हेलो, हाँ बीडीओ साहब, ठीक, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नहीं, नहीं, उस पर साइन मत करना। बहुत अच्छा किए पूछ लिया हमसे, साइन मत करना। नहीं यार, अरे, बिना हमरे परमिशन के, बिना हमसे पूछे कैसे साइन कर देबा? कैसे फार्म कर? कुछ ना बने, कुछ ना आए उसका, एक नालिक काम ना होए, उनका दौड़े द्या। बीडीसी हम ही कुएं हैं। अरे छोड़ा यार, फिर यार, साहब तुमको बता रहा हूँ कि प्रधान के, प्रमुख से मैं बात कर लूंगा, प्रमुख से मैं बात कर लूंगा। चलो, मेरा एक फोन आ रहा है, मैं बात करूं। ठीक है, आप रखिए। हेलो। हेलो। हाँ, रखिए आप, प्रमुख से मैं बात कर लूंगा। ठीक, बीडीओ साहब रखिए फोन। हाँ, हेलो। हाँ, बीडीसी। हाँ भैया, बताइए, कौन? हाँ, नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार। भैया, वही कॉलोनिया फरमवा नहीं करत, ओका करवा दे। अरे यार, हम जनसेवा सुविधा खोल के बैठा ही, तोरे सबके फार्म भरी, कॉलोनी देवाई। हम बीडीसी अही कि जन सुविधा केंद्र के मालिक अही? भैया, आप कह रहे हैं जो जीते के बदिया देवाऊ। अरे यार, ऐसे नहीं जीता ही चुनौना, सब जने कंधा में तेल लगाए ही दौड़ दौड़ के। अरे तो फिर न लगउबा अंडो हम तेलवा? अरे यार, अबे जब आए अबकी बार तेल न लगाओ, दबंगई ले लेबे वोटवा हम। अरे तो हमका जाना था के बोलत ही? केकरे घरे कहे तू बतावा? भलई मिसी के रिश्तेदार ही, कटवा डाऊ। एका जान ला, गांड पे गोली मारब। ठीक है। गांड पे गोली मारब, एका जान ले। हाँ। आया फिर तो ना, तो वोटवा मांगे हुआ तेलो, कटोरवा में तेलवा लेके ना, तब वहीं पेलब। वोटवा तो तोका देक परे। ठीक है। वोटवा देबा, ऐसे ना देबा, बंदुकिया के नोक पे ले लेबे। अगर आउब ना घरे ना, ले आया। आउब घरे तो मारब बीसन गोली अबे गांड पे आके, बता देता ही। आवत नहीं हम तोहरे घरे खुद है। आवा। हाँ। रखा, तोरे से बहुत धमकी दे वाले हैं यहाँ। के या साहेब, लावा हमका फोनवा देते, अब जो ना मारी बीसर राइफल इनका, बे झिगड़ा हुई जाते हैं इनका। ना यार, वोटर आया अपन जानता, वोटर आया, वोट का मामला है। ए यार। हेलो, हाँ, बीडीसी बोलते हैं। अरे यार, तोहार खेत ना नापा जाता है तो हम जिम्मेदार अही? लेखपाल से जाके मिला। जब लेखपाल साहब नहीं सुनत हा तो हम चाहे सुनी उनका। हम बीडीसी बना है, सबके खेत नपावत है। के या साहेब, तब तो अब्बे जो ना इनका मारी, तब बीसर राइफल अब जहिया इनका झिगड़ा हो जाए। ठीक, ठीक, रखा। साला, बहुत साला, जब से बीडीसी का भा ही, जानता है? हाँ, हाँ। डॉन। हाँ। तू यार नीचे आ जा, जानता डर लागत है। हाँ, भा। यार, केहू आए गोली न मार दे। अरे यार साहेब, उससे पहले हम खुद गोली मार दे। अरे यार, तू हमार अंगरक्षक का कि ओकर? अरे नाही साहेब, हमारे कहे के मतलब है कि हम ओका गोली मार दे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक है, तू नीचे आ जा, लेकिन ठीक है। नीचे आ जा, डर लागत है, नीचे आ जा। ठीक है साहेब। देखे रहा चौतरफा, केहू देख आवे, तुरंत बतावा हमका। साहेब, जब तक हम ही, तब तक समझ ला, आपके लगे केहू परिंदो पर ना मार सकत। हाँ, देखे रहा, एको मनई चौतरफा से केहू आवे ना। साहेब, केहू आवत है वा? जा देखा, देखा आगे से। ठीक है। देखा। साहेब, हम देखा थे। का हो केस, का काम है? भैया, गौने के ही बीडीसी साहब से मिले का है। मिले का बीडीसी से? रुका। हाँ, बीडीसी से मिले का है। चला, चला आवा साहब के पास। चला भैया। चला। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ, बीडीसी। हाँ भैया, बीडीसी बोलते हैं, बताओ। हाँ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। वही हमरे माई वाली पेंसिलिया बंद हो गया, ओका शुरू करवा देता ऑनलाइन। अरे यार, तुम लोग, अरे यार, मैं बीडीसी हूँ कि तुम लोगों को पेंसिल और ये सब बनवाता रहूंगा यार? दिमाग खराब करके रख दियो। मतलब, पेंसिल तुम्हारे बनवाने के लिए बीडीसी बना हूँ? वोटवा मांगत कि देखा कया कि सब कमवा करवाऊ। अरे यार, वो तो वोट मांगने का काम है। जब वोट मांगने जाएंगे तो दुनिया काम गिनवाते हैं, पचासों काम गिनवाएंगे, 50 काम करेंगे तो सारा काम कर पाएंगे? तो ससुरऊ आए कि हमरे मुहारे गिड़गिड़ात रहा, रोवत रहा, कहा था सब काम करवाऊ, आज जना कहानी बतावा। अरे यार, वो राजनीति के समय थे, जब वोट इलेक्शन आएगा तो फिर से मैं तुम्हारा माई के पेंशन चालू करवाऊंगा। अभी रखो फोन। चलो, दिमाग, सुबह से फोन आँख खराब हो गया, तुम रखो। का बा साहब, बड़ा परेशान है, बहुत गुस्सान है, का बा? अरे यार, पचासों लोगों का फोन आ रहा है दिन भर, एकदम से दिमाग खराब हो गया, गुस्सा लगेगा बहुत, साला दिमाग परेशान है। परेशान साहब, हमहू बहुत परेशान है। हाँ, तो बताओ क्या है? पहले साहब इनका कहते बंदूक हटाओ ना, गोली मार दिहैं। डॉन, बंदूक हटा लो, बंदूक हटाओ, आरी बगल ध्यान दो। अरे यस डॉन ना पाला कि उते मनई मार दे। जी, ठीक, ठीक है। अरे यार, जानते हो हमारे ऊपर बीसों लोग का हमला का डर रहता है। चलो बताओ क्या काम है? हमारे वो कॉलोनिया बनवा देते साहब। यार, तू एकदम चूतिया है का? देखत हा हमार, देखत हा ईंटा रखा है, घर है, घामे में बैठा है ना, नौकरी घामे में बैठ के करत है तू यार, कॉलोनी का आया? अरे साहब, बीडीसी हैं आप, बनवा दिए कुछ। अरे तू यार, बीडीसी ही तो हम तोहार कॉलोनी बनवा दे। गाँव देश के मनई यही बनवा दे। यार, फालतू बात मत करो, जाओ तुम उठ के जाओ यार, यहाँ कॉलोनी डराने के लिए चले आओगे आप। उठा यार, कॉलोनी ले आया, कॉलोनी हम अपने नहीं पावत है, तुम्हें कहाँ ठीक है बीडी साहब, जाते ही अब की बार तू चुनाव न जीतबा, वोटो न देब तुम्हें। सुना पहले साहेब, हमार चुनाव जीती हो, तू वोटो देबा नहीं, तोरे गांड पर 20 गोली मारब, ता गणियो चिथरा होई जी। इका बता देते, निकला यहाँ से। साहेब, बीडीसी कम गुंडा ज्यादा लागत है, कैसे कैसे मनई तोहरे लगे आवत हैं?